ए ललका जीजी, ई का देखत हई हो? बड़की जीजी बड़ी उदास लगत हईन, मुँह लटकाई बैठी हईन पेड़े के नीचे। का बात बा? अरे दखिनहा भतार काटो, जहाँ तू बाहू उहीं हमहू है। हमें का पता बड़की जीजी का भवा है। चला लगवा चला, पूछा जाए का भवा है। का ललका जीजी, हम सीधे सीधे पूछी थे, तू हमेशा ऐंठे के बोलत हू। अरे दखिनाही, तोके हमेशा नेवर लग जात है। तोके एक दाईं ना हजार दाईं कहे है, हमार वैसे बोलिए बा है, तो का करी? अब पहले ई बताओ, हम जीजी के आगे पीछे कौनो नाची थे कि उनकर हाल चाल हम जानत है कि हाँ जीजी का भवा है? जहाँ तई बा है उहीं हमहू बा है। ए नहीं तो हो। अच्छा अच्छा ठीक बा ललका जीजी, गुस्सा जिन करा, चला चला तनी देखी बड़की जीजी का भवा। बड़की जीजी, ए हमार बड़की जीजी, का भवा हो? कैसन बड़ी उदास बाहू, मुँह लटका के बैठी हो? बड़की जीजी, आई का भवा बड़की जीजी, केउ मरी होई गे का? दखिनहा भतार काटो, मरे तोहार सास ससुर, तोरे घरे वाले मरे, तोहार माई बाबू मर जाए, हमरे का करे केउ मरे? भतार काटो नहीं, जब मुँह खोली तब उल्टे सीधा बोली अशुभ भाषा। देखत है ललकी, देखत है दखिनाही के, एकरे बोले डोले के ढंग बा कि नहीं? चार गदेला के महतारी होई गई बा, का चीज कहाँ बोले चाहे, कुछ ना सोचत समझत, मुँह खोलेस कि भक से बोलेस। ऐ जाए तो बड़की जीजी का करबू, हम बहुत कई दाईं समझाए हैं कि ऐसे न मत बोला कर केहू के सामने। एक दाईं नहीं हजार दाईं हम सब समझाई चुके हैं का चीज कहाँ बोले बा, लेकिन इनके बुद्धि ही नहीं होते। का किया जाए, जाए दे ना समझ बा है, माफ कर बड़की जीजी, जाए दे छोड़ा। ए बड़की जीजी, तू मुँह लटका के बैठी रहो, हम सोची केउ मरी ओरी गे, बोलाए नहीं बोलत रहू। अगर केउ इंसान न बोले, तेकर मतलब केउ मर गया बा है, हैं? केउ मर गया हो? अच्छा बड़की जीजी, ई कुल बात छोड़ा, पहले ई बतावा का बात बा है, कैसन बड़ी उदास बाहू, हैं? कैसन आए के नीमी के नीचे बैठी हो? आई का बताई ललकी, आज हमरे झिनकनू के बड़ी याद आवत है। बड़ा दिन हो गया अब गए, एको दाईं आई नहीं है ना, बहुत याद आवत है। तो ए बड़की जीजी, याद आवत त फोन के बतियाई ला, रची तोहार मन हरियर हो जाए, उनका बोली सुन लेबू त। अरे ललका बहनी, सबेरवा लगावत रहे त लगबे नहीं किहा। ई समझ जियरा आज बहुत घबराहट भवा है, बेचैनी छाए बा है। यो तो अपने झिनकनू के गैया देख ले तो जियरा अनमान हो जाते। बड़ा दिन हो गया उनके गए, अमेरिका पढ़त हन न बहनी। अरे बड़की जीजी, कुल चीज में तो बड़ी सयानी बनत हू, और अम्मा कैसे तू बुड़बक बन गयो, हैं? एक दाईं फोन लगाओ, तेकर मतलब का दिन भर ना लगे? फिर से लगावा, लगावा, देखा उठावत हन कि नहीं। हाँ बड़की जीजी, लगावा फोनवा, लगावा, का जाने नेटवर्क ना रहा होए, उहे समय ना लगा होए, अब लगावा, देखा का जाने लग जाए। ठीक बा ललका दखिनहा, जब इतना कहत जात हो, तो एक दाईं और लगाई तनी, हमरे भैया बात हो जाते। Hello, hello, hello. खुश रहा भैया, खुश रहा। पढ़ा लिखा डिप्टी कलेक्टर बना, आईएएस पीसीएस बना हमार लाल। कैसे बा है? अरे अम्मा, हम ठीक बाही, हमार तबीयत उबीयत ठीक बा, हमार परीक्षा होई के बा है, हम बढ़िया बाही एकदम। अरे बेटवा, तहार बहुत याद आवत रहा, जियरा हमार ना लगत रहा, हमें ऐसा लगत कि देख ले तोहे तो हमार दिलवा में तसल्ली मिल जाते लल्ला। अरे अम्मा, तू टेंशन जिन ला, हम कुछ दिन में आवत हई। और हाँ अम्मा, तोहे बिना एक सरप्राइज लेके आवत हई। ओ कुल का जरूरत है बेटवा, तोहे आई जाता बस उतने बहुत बा है। आई कौन सरप्राइज ले आवत है हो झिनकू बेटवा? अरे ललका चाची, पालागी। खुश रहा भैया, खुश रहा। पढ़ा लिखा डिप्टी कलेक्टर, आईएएस, पीसीएस, दरोगा बना। हाँ, जल्दी से बियाह शादी होई, नात नतरुआ खिलाई हमहू सबे। आई कहो झिनकू बेटवा, कौन सरप्राइज ले आवत है? अपने मम्मीए बिना ले आवत है, चाचियो बिना ले आवत है? अरे दखिनहा चाची, ऐसन सरप्राइज ले आवत है, मम्मियो दंग रह जाई, तोहू सभी देख के दंग रह जाबू। बहुत बड़ा सरप्राइज बा है। अरे झिनकू बेटवा, कौन सरप्राइज ले आवत है, बतावे लायक नाई बा है। अरे बताई देता ना, नाई हमरे सबे के दिलवा के धड़कनवा बढ़ जाए। अरे ललका चाची, जब तोहे से बताए देबे तो सरप्राइज का रह जाए? हाँ, इंतजार के फल मीठा होत है। बस 2 दिन में हम घरे आ जाते हैं, फिर तू सब देखत जा सरप्राइज। अच्छा अच्छा बेटवा, चला ठीक बा, अच्छे से आ जा घरे सही सलामत, सरप्राइज सरप्राइज देखा जाए बाद में, पहले तू आवा। ठीक बा अम्मा, अच्छा हम रखत है, हाँ, बाद में फिर बात करब। ठीक बा बेटवा, रख दा, अच्छे से समय से खाए पिए जा, अच्छे से पढ़ाई लिखाई करिए, ठीक बा भाई? ठीक बा अम्मा, ठीक बा, अपन ख्याल रखू। आई कहो बड़की जीजी, झिनकू त बतउबे नाई किहेन कौन सरप्राइज लियावत हन। आई तौ ललकी, का जानी कौन सरप्राइज लियावत, कहत अम्मा तो अभी सरप्राइज लियावत है। लियावत है कुछ कपड़ा लत्ता, गहन पढ़ाई लिखाई, का जानी का ई कुल नौटंकी फाने हन। अच्छा तो बड़की जीजी चलत है ना, घर में बहुत काम है, बर्तन उर्तन धोए, कपड़ा उपड़ा धोए है, तो फिर बाद में आउब तोसे मिले भेटाए। ठीक बा ललका दखिनहा बहनी, जा, 2 दिन बाद हमार झिनकू आई, तब आवत जाओ, तब देखो का सरप्राइज लियाई हन। ठीक बा बड़की जीजी, तोहे कहे न पड़े, हम सब पहले ही आके हाजिर हो जाबे, झिनकू न पहुंचा रही घरे तबे।